जरता कढ़ाई तेल डाला रजऊ, आवा मछरी बनावा तानी खाला रजऊ, आवा मछरी बनावा तानी खाला रजऊ। का भैया? हैं? हियाँ का करता है? का बा? ई का करता है तू हियाँ? कटिया मत भैया। जा, हमसे कटी लगाओ हमारा। पागल हो बोला का भैया? पागल बात करता है। हटा, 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 मत। अब है लगाओ, ऊपर, ऊपर हम लगाओ। का भाई? ये हमारा स्थान है, हम सब लगाओ। अरे यार, भैया, तू लिखा लिया होगा का यार? लिखाए ना, जाता हमसे लगाओ नहीं, हम मछली फंसा, पहले फंसा, बड़ा, बड़ा जानता कि नहीं तू? का लगाई, ये लागत बटी, अंदर नहीं, हम ही लगाओ, हट के बताए, हटा। नहीं, अंदर लगा, हटा। पागल हो गया का यार? उठबा ना का? भाई, नहीं लगाओ। मस्ती नहीं करा। अरे यार, पगला ही ना दिखा। सुना पहले। अब हम कटोरी फेंक दे, सुना ना है। ए, दादा, कटिया का दे। अब है, काते ठीक ना होगा। नहीं, पहले कटिया रखा। ए, कटिया रखा, पहले बताओ दही। पगला जिन दिखाओ का तही। हटा, कटिया ना है तो ना लागे, मार लागे। काहे लागे? तू लिखा लिया का? हमार सब हम पहिने फंसा हुआ दिन भर हम यहाँ। लगावा, ये कैसे लगावा? लगा दे बे। हट, हट, का भा? हट, ये का हुआ है? लगावा तू ये, लगा, लगा लिया मैं का तू? लगावा, देख कैसे लगावा था। लगावा, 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 देखता यार, भैया यार। का हुआ है? तू हट जा, तुझे मतलब हट, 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 क्या वो? का हुआ है? अरे यार, मेरे गाँव के लड़का है, का हो बताओ? अरे यार, कब देखा, देखा था यार। यार भैया, यार, इतना जगह बाटे, तोहार घर कहाँ है? तोहार घर कहाँ है? मेरे घरे के, घरे के हम का कहे, तू हट जा, तुझे मतलब अरे यार, का मतलब नहीं बे, तोहार मछली ना लागे। मतलब का मतलब मछली ना लागे। तू लगाओ भाई, कुछ मार का चला गया, बात मोटी खराब। राम लागत बाटे, मोटी खराब करे, बात हट जा। जा लगाओ। अरे, हट जा। हाँ, जात है, जात है। हाँ, जा, देख ले, देख ले, जा, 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 ऊपर ना बजरियन का। हाँ, तो आओ बजरियन देख ले, हाँ, ऊपर ना, आओ, तू तो दे बाबा। आया तू बाजार में। जा, जा, कुछ कर। हाँ भाई। यार, जिंदगी में जितना हम सपना देखे ना, कुल पूरा कर लेंगे, एक ही सपना बाकी रह गया। कौन हो? सपना यार ये कि बहुत बड़ा आदमी बनवाइए ही। कैसे बन बताओ तो यार भैया। का वो केका कहा था नहीं बता देता यार, हम पूरा हो जाता है। जगह 5 लाख, 2 लाख रुपये रहा है, हाँ। बैंक बैलेंस रहा है, हाँ। वही का भाई लखपति। एक काम करबा, बताइए, हम कह देता हूँ। अरे काहे ना करे हम तो 5000 देबै। अरे बिल्कुल भाई बताओ। हमारे पास है 25,000 में 75,000 दे देता, बैंक बैलेंस हो जाता है। साथ भाई। हाँ नवीन भाई। एक बात पूछी बताऊ बे? हाँ बोला। बात यार ये है, आज तक हम कबहू लेहे ना आए बाटी। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ यार दारू यार। हरामी हो बेटा। बहुत मजा बा। कवन मजा बा भैया? अरे यार, पिए के बाद पूरी गाँव जाना था, तो अपने घर वाले के गारी देत, अपने पगली पब्लिक के। हेलो गाइस, वीडियो पसंद आए तो वीडियो कर देना लाइक और चैनल पर नए हो सब्सक्राइब कर देना। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और घंटिया भैया दबाए दे, टो।